अरे बुढ़ऊ, जब तू यही धर्म युद्ध में मारा जाबा ना, तब तुम्हें स्वर्ग मिले और हमें तोहार धन और दौलत मिले। ये किताबिया में लिखा बा। बाबू। का हुआ रे? कहाँ जाता है? तू तैयार होता है ना? अरे, कहाँ जाते ही हम? कटोट नाई? हम ना, तू अपने बराते जाता, हम लिया चला। बस सारे नहीं के, हमार तो बियाह होइ गए रे, हम अब काहे अपने बराते जावे? हाँ? हम ना, तब तू के तैयार होता, हम चलबे तोरे बराते बस। ए सारे नहीं के, कपड़वा उपड़वा ना पहनी रे। नहीं, नहीं, तू काहे तैयार होता, तू अपने बराते जाता, हम लिया चल अपने बराते, ना तो हम तो अपने बराते में ले जाए। अरे सरवा, हमार बियाह होइ गए बाटे, अतई हमार बेटवा है। हम कुछ ना जाने, तू सबके लिया गिरा, पूरे गाँव वाले हमको ना लिया जाता जा। सारे तई पैदा ही ना भरे, तब तोके कहाँ से लिया जाए रे? तब सब कहाँ लिया गिरा? अरे सरवा, बताओ तई रे, तई पैदा ही ना भरे। हम ना, हम चलबे बराते बस। अरे सारे तई एकदम पगला गए है का रे? हम ना, बराते चलब बस। हमका जनात है तई पगला गए है। नहीं, हम पगला नहीं, हम बराते चलब बस। सारे ने के, एक काम कर, तोर बियाह कर दे, तई ते अपने बराते खूब जाए। हाँ। लेकिन तोहका के पसंद करे रहा है रे, तोर बियाह हुआ ना हो। हम ना बियाह करा। तोर बियाह करे? हाँ। अब सारे ते बियाह भी तो जीत जाएंगे। हम ना, हमार बियाह करबा। अब का करी, झूठे नारा लगवाए ढेर सारे के। हम ना कि तो बराते अपने लिए चला कि तो हमार बियाह करा। एक काम कर। हाँ? गाँव में सबके शादी होत रहा है, चला जाए बराते केहू के। हम ना, हम तोरे चलब ना, हमार करावा, हम अपने जावे। अरे सरवा, अब हम बियाह ना करब रे। हमार तब करावा। तोहरा ना होए। अरे सारे नहीं के कहा नहीं रो जी दे। अरे सरवा तई काहे रोत है? काहे रोत है बताओ? सारे मरा तू। जा, जब कुछ बताओ न करब त का करी हम, हाँ? बराते चलबा। बराते सारे लगन वगन चलत ना यार, तोहका बराते न सचा पे बाटे। हाँ, बराते जाबा। एक कसाई वाला बनो भाई, आओ रे। एक कसाई वाला बनो बे? हाँ, एक कसाई वाला बनो भाई, एक पहले बुलावा मैं लगे। अरे सारे, तो एकदम पागल है, हमका ना आई। हम ना, हमार बियाह कराओ, बस कि तो अपन बराते लिए चला बस। एकर सरवा का होइ गे बाटे? हमका लागत है एकरे कौनो पर्यटनी चक्कर है क्या? हाँ, यही कहत बाटे। देखत है, कुकुरो हमार बात समझ लेत बाटे, लेकिन ई सरवा नाहीं समझत है। का बताई, लागत बोले जाए पड़े एक ओझक लगे। हम ना, हम बराते जा। नहीं, एक काम कर। हाँ? आओ चलो ओझक लगे। का करो, वो देखो, देखो भैया। एका सरवा देखत है, ई लिया चले तोहका। हम ना, हम बराते चलब बा। आओ चलो ओझक लगे, हाँ? उन्हीं से तोहका बराते लिया चल। चला। चला। सोच रही है नारी नारी कोठा जाए, उत्तर जाए, पूरब जाए, पछे। आई गे रे। आई गे रे। पहले घूंट मार ले। अरे बाबू, भूत लगे, हम ना जा पाए। अरे रुक। हम ना भूत लगे ना जा पाए। अरे भूत ना हो रे। हाँ? ओझा है, ओझा। अच्छा। बैठ, बैठ। ओझा। हे। अरे शांत रह रे। चल बैठ। कुछ ना होई। हम ना, हमरे डर लागत बा। अरे डेरा जिन। हाँ? हमरे रस के नहीं बेटे, ना के देख ला। का देख ली रे? अरे देख ला, कौनो भूत प्रेत नाहीं पकड़े बा। अच्छा, हम कहीं और कुछ देख ले। ए सरवा खुदे भूत आई, कौन भूत देखे? कहाँ से हटाई ले का? हटाई ले। नहीं, अरे ओझा, देखा करत कि सरवा आउ बाबू, बाप कट रहा था। का फेफरे तो का? हाँ? बताओ जल्दी, ना हम जाई। तब बताई दे। हमका का बाबा? तै बता रे, का हवे का? ई लड़के जैसे काम करत कुल। लड़कियन जैसे काम करत? हाँ। सामने बैठ। बैठ। बैठ जल्दी। तू बूढ़ा उधर बैठा। अच्छा। हमरे ओरी मुँह कर बैठ, हमरे ओरी। और पीछे। का भवा रे करे? पता नहीं। टाइफाइड बा? नहीं। मलेरिया बा? पता नहीं। बुखार बा? तू नहीं के हमसे जिन पूछो से पूछा। करे तोरे लभरी बीमारी है। करे कहाँ लटोला मारी रे? एका देख के हमरे डर लागत, भदोला कैसे मारी? अच्छा, अच्छा। एका जलेबी मिठावा कर का? ससुर नहीं के जब जलेबी मिठावा नहीं करे, का टिटा है? सो जा, तोको देखा था। तोको देखा था। खा ले, तेरे भूख लगा था। ससुर नहीं के, जब हमहन से कुल पूछबा, तू का देखबा? बहुत मार ली डाल के बचवा। हाँ। लागत बा हमें जाए के पड़े। जा जिन, पहले एक झाड़ दे, तब जा। हाथ ला रे। ए बाबू, खान ले मारा तो बा। अरे खाए ना रे, दे हाथ। देखा अगर मुंह में कैसे बन बताए। अरे खाए ना। जल्दी ना, हम चलिए। देखा। दे पहले हाथ। हमारा खींच लाई लिया। पहले देखा जे। देख ले बुढ़ऊ दादा। हाँ, हाँ, का है? जब ई पैदा भा है, हाँ। तो काउ खाए के पैदा की रहा का? अरे, हमरे इतने याद नहीं है। तो भोगा फिर ऐसे। का भोगा टउबे? एकरे ऊपर ना थान, ना बरम, ना मिट्टी, ना कसाई, ना कुछ ना है एकरे ऊपर। अच्छा, तब का हुआ है बतावा? एकरे ऊपर एक के बीमारी बा। कौन बीमारी बतावा? ये अपने बाबू बराते जाए चाहत बा। अच्छा। हाँ, हाँ, मुँह कहता ये मेरे बाबू बराते लिया चला, लिया ही ना जाते ना, लेकिन तैयारी यार, चला जाते हैं। हमार तो बारात चली गई है। चली गई बे? एकरे बुद्धि नाई ने। अब एकर एक उपाय बा। का? बताई चली रे। अब है फिर मारब। मालिक महाराज बहुत मारत गए, उसे पिरात बा। हाँ, बताओ। एक किताब देब। कवन? अगर ई पढ़ ले, हाँ, हाँ। एकरे बुद्धि आ जाए। अच्छा। देख चली रे। डाई दे काटे नहीं, फिर पेला। अच्छा, दे दे मालिक। हाँ। बता दे। दे। दे हमका दे। ई सब ना छुए के चाही। तोहका ना देब। अच्छा। तोहका देब तो एकर बुद्धि ना आए। अच्छा। एका ले जाए के, हाँ। घरे बढ़िया से, हाँ। एका पढ़ ले। हाँ। हाँ, जैसे जैसे लिखा बा, वैसे वैसे पढ़े, हाँ। वैसे वैसे कहा। हाँ। हम चलत ही रे। हाँ, हाँ, ठीक बाप, जा। चली? आओ तो जा। आओ, चलो बेटवा, हम तो चली। चल, उठ ले तो हम। आओ, चला। सोच रही है, नारी नारी कोठा जाए, उतर जाए। जात है रे। ए, हाँ? जा खूब बढ़िया पढ़ ले। हाँ। ठीक है? हाँ। रच के तोरे दिमागों में कुछ घुस जाए। हाँ, हाँ। हाँ, जा। ठीक बा। अबे हम सुना छी तोसी। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक है, जा पढ़। करे बेवकूफो। हाँ, बुढ़वा। सारे नहीं के जौन ओझा के जब ये दिन रहे ना, ओका पढ़े ओढ़े एक नहीं? हाँ, पढ़ी नहीं। हाँ, कुछ दिमाग में घुसक नहीं आई? एकदम घुस के बा। हाँ, आओ, तब तोसे सुनत ही हम। तुरंत, तुरंत आवत है। आओ। अब बुढ़ऊ तुम्हारे खातिर तैयार हो गया। हट, सारे नहीं के, हम तो डराई गए। अरे हटाओ रे, अरे सारे नहीं के गोली लग जाए, मर जाओ रे। अरे हम तोहार बाप है बेटवा, हटा लिया। ना केहू केहू के बाप होत है, ना केहू केहू के बेटवा। यही वह किताबिया में लिखा बा। अब बुढ़ऊ तुम्हारे खातिर तैयार हो गया। अरे बेटवा, ऐसा हटा ले, हमरे गोली लग जाए, हम मर जाए भाई। अरे बाबू, मरबा अरबा ना, मरे खाली शरीरिया मरे, जौन आत्मा है ना, वो अजर और अमर है। अरे गोली लग जाए, हमरे बहुत पिरिया है। पगलान है बाबू, पिरिया उरिया कुछ ना है, टेंशन फालतू में आता है तू। ये किताब में सब लिखा है, मारा जल्दी मारा। अरे सरवा, लागत है ओझवा हमका मरवाए। अरे बेटवा, अपने बहनिया और भाइयों के बारे में सोचा, हमरे मारे के बाद उन्होंने के होए? चुप बुढ़वा, ये संसार में न केहू केहू भाई, न केहू केहू बहिन, और न केहू केहू बाप, न केहू केहू बेटवा। ये किताबिया में लिखा बा, तुम्हारे खातिर तैयार हो गया। अरे बेटवा, हमका मार के तोके का मिले? अरे बुढ़ऊ, जब तू यही धर्म युद्ध में मारा जाबा ना, तब तुम्हें स्वर्ग मिले और हमें तोहार धन और दौलत मिले। ये किताबिया में लिखा बा। तैयार हो जा, तैयार हो जा। अरे बेटवा, हमरे बहुत डर लागत बा, हम मर जिया भाई। कितना डराते रे बुढ़वा, कितना डराते तैयार? आत्मा के कभऊ पानी भिगोई नहीं सकत और तलवार कभऊ काट नहीं सकत, आग कभऊ जलाए नहीं सकत। ये किताबिया में लिखा, का डरात हमारा, हमारा? अरे बेटवा, हमरे साथे इतना जुर्म जिन करा, हम तोहार बाप ही। चुप बुढ़वा। जैसे आत्मा शरीर के छोड़ के दूसर शरीर धारण करत है, वैसे अब तहूँ ये अपन चुहचुह ये शरीर छोड़ के ना, जाए कतौ हट्टा कट्टा शरीर धारण करा। अब तैं मरे खातिर तैयार हो जा, इहे सब किताबिया में लिखा बा। अरे नाही बेटवा। हेलो गाइस, अगर वीडियो अच्छी लगे तो वीडियो कर दीजिएगा लाइक, एक ठो प्यारा सा कमेंट भैया रे। चैनल पर अगर नए हो, चैनल कर लीजिए सब्सक्राइब। और ये वीडियो केवल मनोरंजन खातिर बनावा गा है, केहू दिल ठेस पहुँचाए खातिर ना बनावा गा। तो भैया रे कृपा करके दिल पे जिन ले जाए, केवल मनोरंजन ले जाए। और जैसे जैसे हम दिखावा गा है सब कुछ काल्पनिक है, और ये बंदूक बंदूक जौन है सब काल्पनिक है, मतलब बनावा गा है, ओरिजिनल ना होए। और निवेदन है, जैसे हम करे अपने बाबू के साथे, आप सब मत करत जाया, केवल मनोरंजन ले जाए। ना तो भैया के तोका पंडित उंडित जाए बताए दे, सब स्वार्थ वार्थ खातिर है, तो मतलब ये सब जिन करत जाए। बस मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो, तब तक के लिए नमस्कार।